नारी समझावई चतुर होई जा बालम, नारी समझावई चतुर होई जा बालम। दूसरे कई लड़िका खेलाया जिनी बालम, दूसरे कई लड़िका खेलाया जिनी बालम। छुअरी लइहैं लड़िका खिसियाई जाबा बालम, छुअरी लइहैं लड़िका खिसियाई जाबा बालम। नारी समझावई चतुर होई जा बालम, नारी समझावई चतुर होई जा बालम। दूसरे के खटिया पई बैठा ना बालम, हाँ, दूसरे के खटिया पई बैठा ना बालम। टूटी जइहैं खटिया लटक जाबा बालम, टूटी जइहैं खटिया लटक जाबा बालम। गावे के चक्कर में भुलाइन गएन कढ़ियावे चलावे का। का बताई बहिनी, कई दिन से हमार फरा खाए के मन कहत रहा, अपन एनी पतोहा हमरे आए हैं, का तो कुछ बनावे के ना कहा बहिनी, बस खाली दाल भात सब्जी रोटी चुरई के धई दई है, चाहे केहू खाए आ चाहे भाड़ में जाए। हम कही थी बहिनी, जब घर में भरा जरा बा कुली सामान, रोज रोज नीक नीक न बनावे खाए। हाँ बहिनी, 4 दिन का जिंदगी बा, खाए पिए टन्न रहे कि हुआ। बोला त नाही बहिनी, कहियो न कहे भतार काटी कि ला नीक नीक आइटम कौनो बनाई डाई। 15 दिन होई गा बहिनी, दाल पछुअरन न बीने न ओका दरेन। हफ्ता भर से कहत हई कि दुलहिनिया दलिया भियाई दे, फरवा बनाई डाओ। बोला जाओ कहा बहिनी, फरा बनाए के नकचे गई हुए। हे बहिनी हे, अब्बे बनाई दिया, त भला खाई लेइहैं भतार काटो, चटनी लगाई के। ए बहिनी, हम कहेन दूसरे के आशा, निज उपवासा। हाँ, आपन हाथ जगन्नाथ। हाँ, त बहिनी, आज हम जुट गएन। हम कहेन चलत हई, आज हम बनाई डाउब अपने। कहेन बहिनी, के रसरे पर से गन्ना पेराई लाएन एक बाल्टी। काल्हि रातिन के दाल भियाई देहे रहेन। बढ़िया मस्त बरा छानी लिहन बहिनी, आ फुलौरी, यही पना में बरा छोड़ी देहे हई, फुलौरी कढ़ी में छोड़ी देहे हई। देखत यहाँ बहिनी, फरवो बनाई डायन, फरवो, अकियलाए। पतोहू के आशा रहित बहिनी, त ऐसे लखा करीत, लखा करीत, आज बने, बिहान बने। एक दिन बहिनी दुलहिन हमरे बनाए रही पिज्जा। त दिही हमका खाए का, त हम कहेन, "ई का बा दादा, इहिम सब्जी उब्जी लपेट के दियती है।" कही बहिनी, "अरे खाए लिया बूढ़ा, ये सब आइटम कभो खाए ना होबू, और न बनाए होबू, और न सहूरे होए तोहरे बनावे का।" तब त बहिनी भला पितकुआ पर चढ़ी हमरे। हाँ। हम कहेन, "ये न कह दिया खा, एक से एक आइटम हमरे बनावे आवे, चली यहाँ हमें सिखावे।" हमरे दुलहिन जानती रही बहिनी कि बूढ़ा हमार पिज्जा उज्जा बनाई न पइहैं। पर हो वह देखा बहिनी, वह पिज्जा बनाई है। हाँ, अवन से बढ़िया बनाई है। पाकि तो गई जैसे कढ़ियावा। हाँ बहिनी, डुबकी कढ़ी हमें बहुत नीक लागत है। बहिनी, कढ़ियावा से फरवा खाम बहु मजा आवत है। नाही बहिनी, चटनियो बनाए है, खट्टी मीठी तीखी चटनी बनाए है और कढ़ियावा बनाई ले है। एका जौने से मन कहे तौने से खाए। ए बहिनी, बने बने के छुट्टी पाएन, जाई बूढ़ा के बलाई लाई, आवे खाई लियावे तो हमरे सब खाई। जनी तो घुसरी होइहैं कोठरी में। का जानी का बहिनी वही कोठरिया में करत है दिना भर, का जानी का। नहाए जइहैं तो बहिनी 2 घंटा नहाए में लगइहैं। मेकअप करे बैठ जइहैं बहिनी तो 6 घंटा से कम नाहीं लगत उनका मेकअप करे में। बहिनी मेकअप कइके निकरिहैं, देखे में ऐसा लागे कि जैसे निकोला बांदर भई रहे। हाँ? तरी आजकल के मेहरारून का भला हुए। हमरे सबका जमाना रहा ना क्रीम ना पाउडर। कब्बा कब्बा बहिनी उहे फेयर एंड लवली क्रीम लगाई लिया जाए, पोंस वाला पाउडर हल्का हल्का। बहिनी पत्ता वाली टिकुली लगाई लिया जाए, सियनुर लगाई लिया जाए। त इनके सब जनी से ज्यादा नीक लागत ही रहन हमरे सब। काल्हि का मेहरारू तो बहिनी नखड़ा में चूरी रहत ही, नखड़ा में। तो बहिनी ये खाली फैशनवे देखा इनके सबके, टहली वहली नाहीं करे के मन कहत आजकल के मेहरारून के। जाई बहिनी बूढ़ा का बलाई लाई, नहीं तो ऐसे बतलाब तो बतलातीन रह जाब, हाँ, खबाओ सेराई जाए। कल्लू भैया यहीं बैठा रहे, अच्छा कहूँ जाया ना। हाँ ना, कुकुर उकुर हली आवे घरा में, खबावा कुल ऐसे धरे है। जाई हम बूढ़ी का बलाई लाई, आवे खाए। ठीक बा बड़की अम्मा, जा, जा, हमरा खावत है, जा, जा। नारी समझावई चतुर होई जा बालम। हाँ, नारी समझावई चतुर होई जा बालम। दूसरे के घरे जिनी जाया मोरे बालम। दूसरे के घरे जिनी जाया मोरे बालम। देख लइहैं मेहरी कुटाई जाबा बालम। हाँ? हाँ, देख लइहैं मेहरी कुटाई जाबा बालम। नारी समझावई चतुर होई जा बालम। 5 रुपया का अपनी ताय, 5 रुपया तोरी ताय। फुरै ढलुआ? हाँ, यह थैलिया में धरे है, देखो। चलो, चलो, पिल्लू कुल्लू का बनाए के आवत है हम, चलो खेला जाए। नाही बे ढलुआ, हमार बड़की अम्मा हमका कहिन खाना रखाया जाया ना कहूँ। मैं चला जाब तो बड़की अम्मा मारिहैं हमका। थोड़ी देर रुका रहो ढलुआ, अब बड़की अम्मा आई जइहैं तब चलब हम, हैं? कहा दिया जा तू, जाते पुदनवा के दे दिया 5 रुपया के गोली, और एक साथे खेलब। तू बैठा रहा यहीं। ए, कहत है चला तो कहत है अबहीं ना। अरे हमारी मैया, अब काव करी, अब ना जाब तो गोलियो ना पाउब। जात है हम, फिर ना कहा कि हमें ना दिहा गोली। रुक, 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 ढलुआ, रुक, रुक। चल, हम चलत है, चल। अबहीं किहा मन कई बात। आवा, चला। हाँ? अरे वाह, क्या बात है, सासू जी ने क्या मस्त कढ़ी बनाई है। अरे बाप रे, ये क्या? ये तो मंकी है। ओ शिट, इसने तो सारा खाना जूठा कर दिया। फूंका परे जाए बहिनी, यही तरह का जाड़ होत बा। मुला हमरे बूढ़ा का गोड़ घर मा नाई टिकत। निकरि गई बहिनी यही जूनी घर दुआरिया दिए। हुए बहिनी, हमरे मारे भूख ही के लागी बाटे। चलत हई चुप्पे चुप्पे दुइ चार फरा खाइ लेबे, तब वही लागे बूढ़ा अइहैं तो उनके साथे खाब। से हम करी थी बहिनी, पहिले पेट भर के खाइ ली थी एक दाएं, तब के जब बूढ़ा बैठा थी तो देखावे के ताईं साथे बैठी जाई थी। हाँ बहिनी, नाहीं तो बुढ़िया हमार खबवे देख के आही दंकी जात है, कहत है केतना खात है मटकी। अच्छा चली बहिनी, खाई दुइ चार फरा, अब बतलावा जाए बाद में। आही रे मोरी मैया, रे मोरे बप्पा। अरे दादा रे दादा, ई बांदर कहाँ से आइगा? आही रे मोरी मैया, अब का होए, एतना मेहनत से बनाएन, कुल पानी में चला गा। ई दहिजरा का पूत बंदरा कहाँ से आए के फाटी परा? देखा कलुआ हैया काटे के, ओका बैठाए के गयन है, कहन भैया यहीं बैठा रहे, कहूँ जाया ना। बोला देखा, कहूँ चला गवा, गा होए गोली वोली खेले हैया काटा। आही रे मोरी मैया, एतना मेहनत से बनाएन, मारी से कुली भर भंडा कई दिहिस ई बंदरा। हुई, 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 हुई। होई तोका भगवती माई पकड़े, जात ना है अबहीं। रे मम्मी, बंदर है, उसको गाली मत दो, तो चिढ़ जाएगा। तू यही खड़ी है झांकनी झांके, अरे है का तमाशा देखत यहाँ, देखत यहाँ बांदर खात बा, तब ना हाँकी पावत यहाँ। अरे मम्मी, बंदर को देख के डर लग रहा है, कैसे हाँकूं उसको? जा भतारा काटो, कौनो कामे का नाय है तू, कौनो कामे का। तुमका आफत ही आई गई हमरे खपड़ी पे बस, और कुछो नाय। हाँ? हुई, हुई, हुई। हुर, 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 हुर। भाग हैया काटे, भाग, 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 भाग। अरे कहे होते तो एक आध प्लेट भर के दे दिहे होइत, वही खपड़वा पे खात्या। का करे कुली नास कई दिहा दहिजरो के पुताऊ। अरे हमार कुल मेहनत बेकार कई दिहा। हुर, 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 हुर। हाय, हाय, हाय। तोरे बांदरे का ऐसी का तैसी हुए, बड़ा हट्ठी बांदर बाटे। हम जाने बहिनी, ये अयोध्या के बनरवा का जानी कैसे उधरी आ जात है कब्भो कब्भो। हाँ बहिनी, गौवा में आ जात तो मारा तफरा तफरी मचाई दिया थे। एक दिन दुल्हनिया पिसान सानी के धरे रही, पूरी लइये उठाई ले रहा बहिनी, यक्कौ नाई छोड़े रहा। हई, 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 हुई, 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 हुई। अयोध्या का बानर अयोध्या जाए, अयोध्या का बानर अयोध्या जाए। हुई, हुई, हुई। अयोध्या का बानर अयोध्या का जाए, अयोध्या का बानर अयोध्या का जाए। हुर, हुर, हुई, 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 हुई। भैया काटा जाता हूँ नाई ने। हुई, हुई, हुई। हाँ सासू माँ, हाँ, भाग रहा है, भाग रहा है। देह ना बारी हमार, जहाँ खड़ी है वहीं खड़ी रहो, बोलियो ना बस। हुई, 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 हुई। जहाँ से आया वहीं का जा, जहाँ से आया वहीं का जा। कि नाही घरे जा, चटकीलिया घरे जा। हुई, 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 हुर, हुर, हुर। बल्कि घरे जा, ताकि नाही घरे जा, हमरे घरे ना आवा। अरे मोरी बहिनी, आफत होइ गए, आफत हाँकत हाँकत। अरे मोरी माई, अब एतना फरा बनाए ही काव करी, कुल बनरा जुठारी दिहिस। चलत हई बहिनी, ललकी दखनाही चटकिलिया कुल का बलाई लेब, अब नहीं कुल मिला खवाई दियब। हाँ, हाँ बहिनी, एतना मेहनत से बनाई है, एतना आइटम लगाई के, कुल बेकारे जाए नहीं तो। हेलो, दखिनाही? हाँ बड़की जीजी, हमहिन होई, बोला। हे बहिनी, फरा बनाए ही तोहरे सब जनी की ताई, आवा खाए जा। ठीक बा बड़की जीजी, आवत है, ललकी के लगे लगाई। आओ। हेलो ललकी। हाँ, हाँ बड़की जीजी। ये बहिनी फरा बनाए है, कढ़ी बनाए है, आवा खाए जा। अच्छा बड़की जीजी, अब्बे आवत है तुरंते। बुलावा चटकीलिया के लगे लगाई। हेलो, हाँ चटकीला बहिनी। हाँ जीजी, हाँ चटकीले बोलत है। कैसा हुआ बड़की जीजी, आज हमें मोहाई गयू? अरे जा चटकीला बहिनी, ऐसा ना कहा। अरे बहिनी, हम कहन ना, फरा बनाए है, फरा, पना वना बनाए ही, और तू खाए जा तू। अरे वाह बड़की जीजी, एतना मोहात हू हमका, हम तो जनते नाहीं रहन। अच्छा जीजी, 2 मिनट में पहुँचत है। बाप रे बाप, कितनी कंजूस खूसट बुढ़िया है मेरी। आंटी लोगों को बंदर का जूठा खिलाने जा रही है। ए बहिनी, अवतै होइहैं, कुल मिला हाली हाली प्लेट वलेट जुहाई। माने क परे बड़की जीजी, बहुत मोहात हू हमरे सबका। हाँ, तब बाई तो जवन बनावत हू तवन बलाई लियत हू खाए का। हाँ बहिनी, उ तो हइये बा। अच्छा खा बहिनी खा, देखा फरवा नीक बना बा। भौजी हाँ, बहुत मस्त फरा बना बा। अरे ला रे मोटकी, लाव परसो, हमहू खाई। अरे रे मोरी मैया, अब काव करी बहिनी? अरे अम्मा रुकी रहतिन जी, अब्बे खाई थोड़ी देर के बाद। अटका एन्हन का बलाए लिहो, बलाए के खवावती है बैठाई के, हमें कहती है थोड़ी देर रुकी जा। अरे रे मोरी मैया, अब काव करी, कैसे बताई बूढ़ा से कि बनरा जुठारे बा फरवा? परसती हुआ तो परसा मटकाओ, नहीं तो हम जात हई, खाई लिहो बनाए हई। अरे नहीं अम्मा, नहीं अम्मा, बैठा बैठा, परसत हई, परसत हई। हाँ, लाओ हाली। वाह बड़की जीजी वाह, बहुत मस्त फरा बनाए हउ। हाँ जीजी, हम तो चार पाँच फरा खाएन, एकदम मन भरी गा। लावा हमहू खाई देखी तो। अरे नहीं दादी, नहीं दादी, मत खाना, मत खाना। मत खाना? ये काहे कहत है रे दुल्हनिया? दादी, पूरा फरा बंदर का जूठा है। वो देखिए दादी, वो बैठा है ऊपर बंदर। अरे मोरी मैया, अब का होए? ये यही भतार काटी ना कहीं बताए देहिस।